तोहरे बोलाए रहा। तोहरे एको पैसा का अकल है, बुढ़ाई गया, हैं? भैया बोलाए रही यार, जौन के विश्वास ना, मान ला महाराज ने यार। अब अगर झूठ निकल गया, तो जान ला गटई काट डाउब तो है। हाँ, पूछ ले जाए कौन सी। अरे पहलवानवा, तोहका एकदम समझाए साले समझ में ना आवत है। यार भैया जब बोलावत नहीं तो का करी ओए? ओए बोलावत नहीं, हमका सब पता बा। मार, मार, और मार। सुधरबे ना ते, और मार। सुधरबे ना ते। अरे, अनुवादी, हाँ? सुधरबे ना ते। जाके पूछ ले भैया, बोलाई हमका। चंपा, अरे चंपा हो, चंपा हो। आइ जा तू एक दाईं, ऐसे बोल बतला लीन जात। अरे मोरे चंपा, अरे मोरे चंपा हो, अरे चंपा। ओ भैया। अरे चंपा हो। को ए? हाँ भैया। का भो? चंपा। ई का हो चंपा चंपा रे रियात है? अरे पगला भैया, चंपा। पगलाई गया का? चंपा के सदमा लग गया है हमरे। सगमा के सदमा हो? अरे वो है सदमा है। यार भैया, उस दिन गजब धोखा दिया तू हमका ना। कहाँ धोखा दे दे यार? अरे वहीं बगीवा में। यार, तोरे साथे पूरा रहे यार। पूरा रहा, हमका आगे का तू पीछे, हमका अगुआ के अपना पछर जात रहा। हाँ, तो कहीं हमका जाए तो पटावत का होगा थी, प्रपोज करे तो हमका नहीं जाए दिया है। मतलब यार भैया, तो आज हमें तो यार तू तो पटाए ना है। अरे यूं बुढ़ापा के ध्यान देवा करे कतौ कतौ। हमरो काठी पड़ जाते, सोचे रहे यार, उस दिन का बताई यार, न साथे भाई गया है, और जौन हटे कौनो जतन ठेल ढकेल के पठौबो भया है, हियाँ से ओतनी दूर गए यार, हमार कामो ना भा। सोचे रहे कि फूल दे दे, मौके फूलो ना मिला है। मार ऊपर से खवाया तू हमका। यार, तू ही अकेले ना मार खाया, हमहू मार खाए हैं। तू तो नहीं मार खाया, झूठ जिन बोला। हमार मेहररुआ एक मारिस है। कब? जब तोहका भेजे रहे ना, हाँ। ओकरे बाद तो हमरे बगल की प्रेम आइ गए हैं। अच्छा। रहा तो। अच्छा, हाँ, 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 शुद्ध होई गई। जब तोहका भेजे हम वो प्रेम ना, हाँ। तो का बात ही मेहरारू ओकरे बाद आया, बहुत मारिस यार, रास्ता में कूटत कहीं लिया आया, घर में बहुत मारिस है। अरे यार भाई, तू तो पटा रहा, कैसे मारे लागत ओका? पटावे के बाद कहाँ ओसी, मतलब जौन तोहरे साथ अगर है, एका भी ना मार खाए है। अरे वह चीज जग मतलब काहे बिना मारी फिर? रोका ना पाया है। जौन घूमे करे है, उनके लिए गलत काम ना होए। हाँ, ये तो सही है। मुला भैया, हमारा कौनो जुगाड़ लगा देते हैं। चंपा खाती हम चैन ना पाती है, जान लिया। यार, का बताए तोरे चंपा का, अब इस तो का थी पिठिया में करिया होइ गया, इतना मार खाए ही हम। सही? अरे हटा, देखा जिन। दिखा दे दाएं। हटत्या। यार, हटते हटते करत है यार, साथे रहे तोरे, रहे ना रहे, कौनो फायदा ना है। हम कहते संभार अपने आप को, समझे? भैया, मैं देखा तू उही दिन के गा अबे जान ले दुबराई गए, ढेर खाना उना खवात ना, नहीं चक्कर में। कहो, कै दिन जीवे तू यार इस तरह? अरे यार भैया, चुप रहा यार, कौनो कुब्बत करा कि पट जाए ओए। दूसर हेरा हम कहत है यार। अच्छा, उनका घर कितनी दूरी पर? घर वही किनरवा कइतिया है। किनरवा से जो शुरू पहिला घर आहे, उहे आ का? हाँ। चला, चलता, ते मदद करा दे भैया। ये जान ले, हम परवे के भोजन खाए यही। बहुत रिक्स है ओमन यार। कहत ही? हाँ। पैसा दे देबे थोड़ बहुत हम। कहो घूस देबा तू हमका? अरे भैया, घूस ना, हम तो कहत ही। हाँ। एक दाँव भैया उनसे मिलवाए दे तू हमका। हाँ। दो चार 10 बात करवाए दे तो हम जो ना तोका 2-2.5 बीघा खेत दे देबे। कहो? जमीन डायरेक्ट। यार, ई बड़ा रिस्क है यार। हम हाँ। अब फिर मार दे हमार मेहरारू तो। का मरी है बताओ। अब पहले नंबर एक चीज ही बतावा। हाँ? मेहरारू तो है ठीक रही यार। हाँ, ठीक नहीं। हाँ। एक नंबर के बेकार बाटे। अरे यार भैया, बेकार कहाँ बाटी, हमका ठीक लागत ही। बेकार न होती तो हमका मारती? एक नंबर चोट्टिन बा, चोट्टिन, कामचोर। यार हम तो भाई, हमरे सामने इस तरह तो नहीं करती कबो। अब तोरे सामने करें तब है। चला, वो तो ठीक है यार भाई। जौन करती हमरे सामने करी, तोरे सामने करी, हमार मेहरारू वही, हम तो जानते हैं उनके रंग रूप। भैया। एकदम नागिन बा, नागिन। अरे यार, नागिन तो बिलिम रहत है। तो हियाँ ये सब करे है, हाँ? ना, हमार बुराई करत है, हाँ? के कहत है नागिनिया है, एकदम देखत है, हूर के परी है हमार मेहरारू। तू सिर्फ मार खाए लायक हुआ बाटे। देखा, कहत है ना, ठीक है ना? हाँ, नीक यहाँ। उठा, उठा, उठा। जैसे सितारा चमकत है। ए, काते रुक। का हुआ? यहाँ बुराई करता हूँ, घर कितना काम बाटे। बुराई ना करता, बड़ाई करत रहे। यार, नीक यहाँ देखा। एकदम बढ़िया, मतलब, बड़ाई होत रही। तो फिर आज वैसे मार खाबे। कैसे मार खाबे? जैसे वहाँ दिन मार खा रहे हैं। अरे, छोड़ा, वैसने आए रहे बस, चलाओ, चलो। चला, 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 तोका बताई थी हम। लकड़ी तोड़ा पहले। तोड़त ही। तोड़ा। लकड़ी तोड़ के खाना बनाइ ले, हाँ। अच्छा। खाना बनाए के बाद बर्तन माजा। हाँ। फिर कपड़ा धुले। अच्छा। ओकरे बाद आए के हमार सर दबाई दे, हाँ। गटई उटई ना दबावे के है? गटई ना दबावे के है। और इतना काम अगर एको छूट, बिना एका करे अगर कतौ गया, हाँ, तो शाम की भगवानो तोका ना बचाई पाही। का होए, भगवानो ना जनते। एको काम तू कर ले ना। हम काहे करी? काम वैसे तू करे, हाँ, तो तू करा सब काम अब। हम कहत हई, ये आवा तू कह गया तो काम हम थोड़ा बहुत कर लेना। तो का करे जात है, रेंगई? हाँ? तो तू ना जा, तू का करत? हम जाई थी। चली जा कर ना। ये सब काम कई के आया, ठीक है, नहीं? चली जा कर, तू घूम आवा कर ना। बियाह कई के फंस गया ही हम। भगवान कहाँ बाटे, अवतार लैला, कल्याण करा। सुलुक जाइए, का एक हार के सही रहा है। का बाटी, इनके मारे कतहूँ घुमाऊ न पाई। अच्छे से हेर लेवा करा घरे में कि बर्तन कहाँ बा, कहाँ नाई। अरे तो हेर के तू तो ला सकत हू। तो तोका माजे के हमका? और चंपा बब्बू? फिर आइए तू? चुप रहा, धीरे में बोला, कहत ही। का कहत है? ओ दिन पटू नाही, हमका मरवाबो भऊ आज पटिया। अपन उमर उमर देखे, रचिक नाही है, आई उल्टा सीधा बोलत है। उमर से कौन मतलब है? जात है नाही है से। अरे काहे बिना जाई, शांत रहा। लागत वैसे ना मन बा। ए भैया, भैया। का हुआ? जौन तोहरे गौना के एक जने बुढ़ऊ हन, हाँ। जेकर सदिया नाई भवा। तब? अब वही कह रहे हैं, हमका उल्टा सीधा बोलत रहेन। कौन में गवा? या इधर ही गैन भागत की। रुकत बताई। हेलो। हाँ जाने मन, बोला। कहाँ बाटे? दुआरे खड़ा ही। ठीक है। ठीक है, आप बतावा। हमहू ठीक है। कहत ही? हाँ। जौन ओ दिन पहलवान आए रहन खेतवा में जब गए रहे मिले। अच्छा, हाँ, वो। आज फिर आए रहन घर। ये घरे तक पहुँच गए हैं ना? और को पानी भरत रहे, आन उल्टा सीधा बोलत रहे, तो फिर भैया को बुलाए हैं, भाग गए हैं। एक दान इनका समझाए, हमको लगा समझ में ना आए, इनका गोड़ हाथ हमको लगा तोड़ा ही नहीं पड़े। हाँ, ऐसे मनिहे था ही नहीं। कौनो में निकला है? ये खेतों कोरिए गए हैं, भैया गए हैं, पीछो पीछो करे। चला ठीक है, इनका हम बतावत है, कहत ही। हाँ। कतो घूमे चलबू आज? कहाँ लिया चलता है? ई बता, तोरे भैया घरे रही हैं, कतो जाई हैं? अब पता नहीं घरे रही हैं कि ना रही हैं, का पता घूमे जाए वही। चला ठीक है, जे कतो जाई हैं, फोन करू, आज चले हुए। ठीक है, मगर आज खेते में ना जाब, हम बताए देत ही। ना है, खेते में ना ही जाए के है। चलो ठीक है। ठीक है। रुक तोरी ऐसे कैसी साले करे। का करत रहे यार? का करत रहे? इतना छेड़खानी करे गए रहे, हाँ? भैया बोलाए रही भैया। के बोलाए रहा? के बोलाए रहा? तोहरे एको पैसा का लिया है? बुढ़ाई गया है? भैया बोलाए रही यार, जौन के विश्वास ना मान ला महाराज ने यार। अब अगर झूठ निकल गया तो जान ला गटई काट डाउब तो है। हाँ, पूछ ले जाए कौन सी। अरे पहलवान हुआ, तोहका एक दान समझे साले समझ में ना आवत है। यार भैया जब बोलावत नहीं का करी वो? ओए बोलावत नहीं, हमका सब पता बा। मार, बोला मार, और मार। सुधरबे ना ते, और मार। सुधरबे ना ते। अरे अनुवादी, हाँ? सुधरबे ना ते। जाके पूछ ले भैया, बोलाई हमका। फोन लगा के बोलाई, फोन से। कान पकड़, कान पकड़। तोहका साले एक दान समझ। साले हमार कान पकड़त जा। अबे कान नहीं पकड़े साले नहीं के बे। अरे भैया, सुधरबे ना तैं। ई बताओ। एक दाँव समझा, समझ ना तू है। सुधरबे कि ना? ये? भैया, अब हम ना जाब। ना जाबे, कान पकड़ के उठ बैठ। ओनहू के रोक लिया करा ना। पहले कान पकड़ के उठ बैठ। ठीक है। पकड़ा नहीं जी। तोका हम सुधार देबे, एक दाँव समझाए, समझ ना आवत। उठ बैठ, कहत ही ना। कह दही। इस तरह ना मनबे। चल भाग, भाग, भाग। दोबारा देखाई ना पड़े, भाग। बैठा बाबे। ये सट ले, मैं देब उल्टा हाथ ना। साले, कहो। हैं? हम मारत रहे, तू कैसे आई गया? बस देखे वैसे आई गए। अरे तो बगैर जाने समझे केउ मारे लग गया? ना तो ओका सुने ना, कहत रहे, उहे हमहू सुन गए हैं। के है तू? हैं? के है? अरे यार, गाँव के ही हो का? अरे गाँव के है, हम केउ को मारत रहा, तू आई जाबे? हैं? मतलब तोका ऐसे पीट के चला जाए, हम अउबे न करी बीच में यार, गाँव के मनई है अब। हाँ, इहो सही कहत हा। चल, कौनो बात नहीं। समझते नहीं।